आही मोरी मइया, हाय बपैया रे मोरी दैया, बहुत जोर गर्मी होती बाय, बहुत जोर गर्मी होती बाय। मांस हमार कुल टहक जाती बा, हड्डी कुल हमार गल जाती बाय। हमरे देह से एतना जोर पसीना निकरत बाय, एतना जोर पसीना निकरत बाय, जैसे लागत बा ट्यूबवेल चालू होइ गई बाय। ललका बहिनी, बहुत जोर गर्मी होती बाय। बड़की जिज्जी, कुछ कहा ना, गर्मी तो पूरा अपने चरम सीमा बाय, केहू थामे ना थमती बाय। मारे बा गर्मी सबके जियब हराम कई देहे बाय, पूरा जिया बेताल होइ गई बाय। देखत तो हा ललका बहिनी, गर्मी के मारे हम साया धोती ब्लाउज निकाल के एक ठी लुझरी नाइटी पहन लिहन। हम कहन थोड़ी राहत मिले, लेकिन कौनो फर्क ना ललका बहिनी, ओतने गर्मिया महूँ लागत बाय। गर्मी से बचे के मारा तू तो नाइटिन पहिने हा बड़की जिज्जी, और जौन 2-3 मीटर कपड़ा में बनत है, पूरी शरीरिया ढकी रहत है। हमका देखा, हम तो नकाशेदार कपड़ा पहिने हई, जौन हमार पूरी देहिया उघारी बाय, और जौन कुल 1 मीटर कपड़ा में बना बाय। एकरे बादो गर्मिया हमार जू ले लेती बाय, हमका देख के हम पे रहम नाय खाती बाय। गर्मी इतनी जोर बा ललका बहिनी कि पसीना पोछत पोछत हमार हाथ खियाई जात बा। और ये गर्मी में फिर कंडी कैसे धोई जे ललका बहिनी? हमार तो दिमाग ही ना काम करत बा। अब ये गर्मी में कंडी वंडी न धोई जे बड़की जिज्जी, जौन कहा साफ। इतनी जोर गर्मी होती बा, खड़े भए रहाइसी नाई ना। अब पता चले कंडी वंडी क हाथ लगावा जाए, वहीं बिच्छी उच्छी बैठी हुए कुछ कह दिए और जीव का जलन हुए। रह गया बड़की जिज्जी, कंडी आने दिन धोए लीन जाए। अरे यस काहे कहती है ललका बहिनी, मौसम देखती है कौन मेल रंग बदलत बाय। कबो बरसा क माहौल बन जात बा, कबो गरजे लागत बाय, कबो घाम खुल जात बाय। मौसम का ई हाल देख के ललका बहिनी हमार जियरा डराते बाय। अब आज मौका मिल गवा ललका बहिनी, चला हमार कंडिया ढराई दिया, नाही ना करा, फिर तोहरा कोनो काम रहे कहबो ललका बहिनी कराई दिया बाय। अब एतना चिरौरी करती हा तो कंडिया तो तोहार धराइन देब बड़की जिज्जी, लेकिन कंडिया तोहार हमें ढेर जनाए पड़ती बाय। हमार कंडिया ढेर बा ललका बहिनी? और का बड़की जिज्जी, देखती ना है एतना बड़ा भिटहुर बाय, ई थोर कंडी नान बड़की जिज्जी, एमन लपटियावा जाए तो दुई मनई दिन भर ढोवा जाए तबो न चुके पावा जाए। हमार कहा माना बड़की जिज्जी, तो एक मनई और कई लिया। कि का करी ललका बहिनी, ऐसे तो मनई के बहुत अकाल बाय, मनई आग बुतावे क ना मिलता है। बड़की जिज्जी, दखिनहा काहे ना कह देती हो, वही अपने फरोरा में खाली बैठी हैं, पुरबहा यस गप सड़ा कहा कतिया है। दखिनहा खाली है ललका बहिनी? और का बड़की जिज्जी? रुका फिर ललका बहिनी, हम तुरंत दखिनहा बुलावत हई। दखिनाही, अरे दखिनाही! ये काखर गोहराए काहे ना बोली दखिनाही ललका बहिनी? दखिनाही फरोरा में से चलित नाई गए? नाही बड़की जिज्जी, दखिनाही फरवारे में से घरे नाई गए बाय। वो पुरबहा एक लगे बैठी बाय, बस वो जानबूझ के ना बोलती बाय, मुराही करती बाय। वो जानती बाय ना कि ओका तू कोनो कामे करावे बुलावत यहाँ। रह जा, फिर से गोहरावत हई, अगर वो फरवारे में होइहैं तो उनका बोले के परे, काहे वो जानती है ना हम मटका होई, न बोलिए तो बात बहुत बिगड़ जाए। दखिनाही, अरे दखिनाही! का बा बड़की जिज्जी? दखिनहा बहिनी, हुआँ तू फरोरा में बैठ के का करती हा? बड़की जिज्जी, गर्मी बहुत जोर बाय, हमार पूरी देहिया पसीना से लथपथ होइ गई बाय, फरोरा में बैठ के हम हवा खात हई। अरे हियाँ आउ तू दखिनहा बहिनी, हमहू ललका हियाँ घाम में खड़ी होइके झुरात हई और तू हुआँ फरवारे में पेड़े करे बैठ के हवा खात हा। आवत है बड़की जिज्जी। ये कौन मेहरारू है बहिनी, छोट छोट लुझरीदार कपड़ा पहिने खड़ी हैं, इनके तो पूरी देहिया देखाती नहीं बाय। भला ये कौने देश से आए हैं? ये हमरे बड़की जिज्जी भिटोरो के लाग खड़ी होइके काम करती हैं। अरे हो देखा, यही तो हमरे बड़की जिज्जी और ललका हुए। हमरे सबका पहचान नाई पाए का दखिनहा बहिनी? अरे ललका बहिनी, तू देहिया उघार कइके दोनों जनी नकाशेदार कपड़ा पहिने खड़ी हा, तो भला हम दोनों जनी कैसे पहचान पाउब? दखिनहा बहिनी, हमार कपड़वा नीक नाई ना का? अरे भगती बड़की जिज्जी, ई जौन तू पहिने है कौनो कपड़ा है? हमें लागत बा कि एक लत्ता लपेट के खड़ी होई गई है बस। अरे ऐसा ना कहा दखिनहा बहिनी, ई बहुत अच्छा, बहुत महंगा कपड़ा बा। एका स्पेशल हम गर्मी में पहने के इलाहाबाद से मंगाए है। एका नाइटी कहत है। एका नाइटी कहे चाहे फाइटी कहे, ये सब कपड़ा पहने कौन फायदा बड़की जिज्जी, जौने में पूरी देह ऊपर से देखाए। और ललका का देखा, वही तो नकाशेदार कपड़ा पहने खड़ी है। उनके हमें लागत बा आधे मीटर में पूरा कपड़वा होई ग बाय, और पूरी देहिया उघारी नहीं बाय, झूठे का थोड़ी ढाके हैं। जा यार दखिनहा, तू तो एकदम देहाती भुच्चड़ वाली बात करती हा। अरे इतनी जोर गर्मी होत बा, देखत हा कि ये गर्मी में तो साड़ी सूट पहन के काम कर पाए, और हमरे सब गर्मी में काम करे के ताईं एक मारे स्पेशल नाइटी मंगाए है, एका पहने के बाद एकदम गर्मी ना लागत। हमें लागत बा पूरे इलाका के गर्मी तुहे अकेले लागत ही बा ललका, एक मारा तो पूरी देह उघार के खड़ी हा, सबका तमाशा देखावती हा। बे यार दखिनहा, देखती हा बहिनी, यतनी जोर गर्मी होती बाय, गर्मी के मारे मनई कुल हड्डी ढाक जाती बाय, मांस कुल पिघल जात बाय, ते गर्मी बहिनी के झोरा जामा पहन पाए? नहीं तुम बताओ बहिनी, के झोरा जामा पहन पाए? यही के मारा बहिनी, हमहू बड़की जिज्जी नाइटी मंगाए है। हमहू बड़की जिज्जी सोचन कि नाइटी मंगाए ले तो पहन वहन के काम वाम करे में आसानी रहे, और नाइटिया पहने रह तो गर्मी थोड़ी कम लागे। लेकिन ये के महा तो ललका समझती नाहीं है, पूरा गिया बैताल भये हैं, रुआब भरत चली जाती हैं। रुका ललका, अब तोहे हम तोरे नकाशेदार नाइटी के महत्व समझाई थी। पुरबहा भैया, अरे पुरबहा भैया, पुरबहा भैया, अरे पुरबहा भैया। का रे दखिनाही, का बा गोहरावत है? पुरबहा भैया, जल्दी से जल्दी बड़की जिज्जी भिटौरे के लगे आवा, बहुत जरूरी काम बा। रुकी रो दखिनाही, आवत है। का बा रे दखिनाही, का करे बलावत रहिस? ई बताओ पुरबहा भैया, अगर गर्मी होत बा, गर्मी के सीजन चलत बाय, तो गर्मी तोहरे लागे? लागे है ये दखिनहा बहिनी, का गर्मी से हमार कोनो दोस्ती थोड़ो बाय? तो गर्मी से बचे के मारा पुरबहा भैया, तू साया धोती ब्लाउज छोड़ के चड्ढा पहन के थोड़ो टहरे लगबू। अरे भगती से रे दखिनाही, ई का कहत है? गर्मी हो चाहे चिर्री फाटी पड़े, हम आपन धर्म थोड़ो छोड़ दियब। हम मेहरारू होई, साया ब्लाउज धोती पहनी थी और साया ब्लाउज धोती पहनब। तनी उनका देखा पुरबहा भैया, उनकी इतनी गर्मी लागत रही कि नकाशेदार विदेशी कपड़ा पहन के खड़ी है, साड़ी वाड़ी उतार के धई दी। दखिनाही ललकी आए, जौन पूरी देहिया उघार के खड़ी बाय। और का पुरबहा भैया, वो ललका हुआ जौन देहिया उघार के विदेशी कपड़ा पहने खड़ी है। और तनी अगवा देख लिया, हमरे बड़की जिज्जी साया धोती ब्लाउज उतार के लुझुरी पहने खड़ी है। इन्हीं दोनों जने पूरे इलाका में गर्मी लागत ही बाय। आही रे मोरी मैया, हाय बपैया, आही दैया, ई हमरे खानदनवन के मेहररुआ का भा बाय, इनके दिमाग तो ना चढ़ी ग बाय। का रे मटकी? का बा पुरबहा भैया? साया धोती ब्लाउज उतार के ई तोहरे दोनों जनी का पहन पहन खड़ी हा? खानदनवा की इज्जतिया माटी मिलाए देती हा, इज्जत पानी घोर के पी गया हा। उ का कहत कि पुरबहा भैया, हमरे दोनों जनी कंडी धरे जात रहन है, तो सोचन कि नईकी सड़िया पहन के कंडिया धरबे तो सड़िया खराब होइ जाए, ऐसे बढ़िया बा लावा यह पहन के कंडिया धर दी, कम से कम सड़िया बची रही है, कपड़वा खराब होए। ज्यादा न सिरजा मटका, ज्यादा न सिरजा। हमरे खानदान में धने कमी नाई ना। और दोनों जनी जल्दी से जल्दी जा और ई कपड़ा उतार के साड़ी पहन पहन आवा, एकरे बाद कंडी धरा। अगर हमरे आँखी के सामने तुरंत दूर न भयू, तो अब्बे तोहरे दोनों जनी कपड़ा में आग लगाई दिया। माफ कर दिया पुरबहा भैया, तुरंत जात है। थोड़ी के ढील दे दिया भैया, ये पता न तो मूड़े पे चढ़ी जात ही, आपन धर्म भुलाई जात ही, इनका का खाए के का पहने के चाही, ये लौंडा बने सोचत ही, इनका जितने टाइट रखबा उतने सुगत रही हैं।